यावा सारे रतिया कहाँ गई रहा रे? बाबा, बाबा, हम गेन ना नाच देखे। कहाँ नाच रहा ससुरऊ? मेन नगर रहा और कहाँ? पिल्ला यस है ससुरऊ चल देते नाच देखे। केकरे साथे गई रहा रे? बुर्रवा रहा, महेंद्रवा रहा, हम रहन। जब दिन मा कह दियो जाओ नैने का सामान ले आओ तो कहिए कि हम ना अकेले जाए पाई। अकेले डर ना लागत है? ससुरऊ रतिया में कहाँ डरा चला आए तहार? रतिया के जोश रहा थे नाच देखे का तो डर ना लागत है। का हुआ रे करियवा, का हुआ था? रतिया नाच देखे गए ना, तो बाबा बोला थे। बोलिए ना तो तहार आरती उतरी है। सबे हमें बोलो, तू बाबा गोरे होई गयो। भाग जाओ तो इधर, नहीं तो डंडिया उठाए काटे लागो अब। बहुत काटे लागे थे, लियो जाई थी, जाओ। चलो बूढ़ो खाना खाओ, मरे देव का दलिद्दरवा। रुको आई तब खाई थे। का जिज्जी, का हुआ था? का बताई बहिनी, यह करिया वगैरह नाच देखे, वही कहती हुआ रहा। का करबो जिज्जी, ये लड़के कब जन थोड़ी ना रहते। जिज्जी बहुत दिन बाद मिले है, कुछ गाना वाना सुनाओ। हाँ बहिनी, बहुत दिन तो होइन गए। सुना दी कोनो बढ़िया गाना, होइ जाओ बेगाना। अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में, अंगने में गोबर लिपाए रखूंगी, अंगने में। उसी अंगने से सासू का आना, उसी अंगने से सासू का आना। पिछला पैर गिरे धमाधम, ऊपर सास नीचे हम रोए, सास हंसे हम अंगने में। अंगने में गोबर लिपाए रखूंगी अंगने में। अरे वाह रे जिज्जी वाह, बहुत बढ़िया गाना सुनाई दियो आज। भैया बहनी लोग, आज हम कही थे जिज्जी के चैनलवा सब्सक्राइब कर दियो और वीडियो अच्छा लगे तो शेयर और लाइक कर दियो। हाँ भैया लोग, चैनलवा सब्सक्राइब कर दियो। चली बूढ़ो खाना वाना दी कुछ, नहीं तो उन्हों चिल्लाई है।